बिटिया, हम सोचत ही पढ़ल लिखल बा, पाइ जाए नौकरी, फुर्सत मिले। अच्छा, हमका लिया चलबे तो कौने होटल में लिया चलबे? चल तई बाबू से बतावे, कह देबे कि इनका बियाह होइ गया है, पता नहीं कौन लड़किया से बतियात रहा थी। हमरे तो एक बिटिया के रहन बियाह कइ देहे ही, एक लड़का बा, बियाह सियाह करबै करब। बाबू। हाँ बेटा। सब काम हम कैली नहीं, अब जाते हैं कॉलेज। ठीक है बेटवा, तई के ध्यान से जा, कलयुग लाग है, जानती है बिटिया? जानती है, मतलब तई के देख के जा, हिसाब किताब से जाओ बिटिया पढ़े लिखे, हाँ? ठीक है बाबू, हम जानते हैं, आपकी इज्जत ना गवाओ। हाँ बिल्कुल ठीक है बेटा, जा पढ़े तू शौक से। खाना वाना बनाया है कि नहीं? हाँ बाबू, बनाए। बनाया है? चला ठीक है, फिर अब हम जाए थे तो खाना वाना खा लेबे, हाँ? ठीक है। ठीक है, जा बिटिया, फिर तू पढ़ ओढ़ के आवा अपन। का बताई, बिटिया तो चली गई स्कूल। अब भैया अब चली तई कि हमारे की गाय है, ये कोर पाती देख ले, खेती बाड़ी चल के देख ले। तो भैया अरे बताई, फिर का बताई, चलत ही भैया, अब देखा कि गाय है, वो हरियर पाती ले आवे पड़ा था। हेलो, आवत ही। अरे थोड़ी देर रुका रहा ना, का सबर नहीं होता है का? बैठा, आवत ही। चला ठीक है, आवत ही। इतनी देर होइ गया फोन करे, पता नहीं कब से आवत यहाँ, आवत यहाँ। हम दिमाग खराब कर दिए भाई लड़की। इंतजार करवाए करवाए के ई साला खेते में आए ही इतनी दूर से हम गाँव में, अगर केहू आइ गवा। अबहीं के आवत यहाँ इतनी देर से बैठा ही। तो का करी, अउते तो रहे। अउते तो रही, बैठा। इंतजार करवावत यहाँ कब से। और हियाँ काहे बैठा है? तो कहाँ बैठी? घरा पे आई गई का तोहरे? अरे कहूँ और अच्छी जगह बैठा होते हैं। हाँ, तोका पार्क में ले चली। बाप ऐसन तोहार इतना खतरनाक है, जान जाएगा, हड्डी गुड्डी हमार तोड़ डावे एकदम। तो का कहत है? तई पार्क ही घुमाए दे होते हैं। पार्क ही घुमाए दे होते हैं। का करे लाग रही इतनी देर? आवत तो रहे। इतनी देर से आवत, आधा घंटा हो गया हम कहीं बैठे। काहे पैदल ही आते, का एरोप्लेन से आई क्या? तो अपने बाप को कह दिया दे एरोप्लेन। हाँ, तो तू ही दियाई दे। दियाई दे, बियाह कैले है दूसरे से दियाई दे हम। अच्छा। अच्छा। तो काहे फिर इतना बोला था, जब नहीं दिया बोला था तो? देखत हा, आलू में इतना बड़ा ससुर रोग लगा जात बाटे। ई लौंडा सार हमार घूमत रहा था, एका सारे के पता नहीं कि दवाई मारे के है कि नहीं मारे के है। और बिटिया पढ़े नहीं गया है बेचारी। अब का बताई, लौंडे के तो हमरे कहे में चलते ही नहीं बा। देखत है, मैं दवा छिड़के के है, सिंचऊ के पड़ी है आलू। मोबाइल दिया है क्या? मोबाइलियो नहीं दिया है। मोबाइल दिया ही तोहका, बियाह करे के रहू, कहे रहू करे के, कैलहू दूसरे से, मोबाइल तोहका अब हम दिया। तो जा। का हुआ? प्यार तो अबे तू ही से करी थी ना, हम कक्षा 10 से करत ही। कक्षा 10 से करत या का करे, दूसरे से बियाह कैलहू। तो का हुआ? तो का हुआ? अच्छा, प्यार करत ही तो हमारे एक बात मनबू? का? पहले बियाह कैले, लेकिन हमरे साथे भाग चला। भाग चली? हाँ। हमरे बाबू की इज्जत जाए, और जहाँ हमार शादी भई आए, उनहू सबके इज्जत तोरे खातिर कुंवार पर आई हमार नहीं, तोका टेंशन नहीं है, बाबू के माई के बहुत इज्जत की टेंशन नहीं है। चलबू कि नहीं? का बताई? तो बतावा जहरीन, हम जा दे, ठीक है ना? आज के बाद हमसे अच्छा, चला बैठा, जहाँ कहबे हुआँ चला, अच्छा भाग चला। कहाँ लिया चलबे? अरे कतो लिया चला, दिल्ली, बम्बई, परदेस कमात है, ले चला, वहीं रखब, दोनों जने रहबा जी आराम से, ओका छोड़ा, करिया करिया है, बियाह कैले है, देखे ना सुने ला आया है, पता न कहाँ बियाह उसी कैलू। बहुत गंधात। गंधात है, त का करे कैलू बियाह गंधात है तो। कैलू बियाह लप्पस तुरंत है, बाबू अम्मा कहन कैलू। तो का करी? का करी? इतना दिन से हम इतना तोहार शौक करवाए, कक्षा 10 से बतावा, कई साल होइ गया, आज एमए तक पढ़ जाऊ, पूरा 5 साल होइ गया प्यार करत। तोरे चक्कर में कुंवार बैठे, हमरे घर में जेठ रिश्ता होता, बाबू हम ना बियाह करबे, बाबू हम ना बियाह करब, हमार माई बियाह कइली दूसरे से। ई प्यार हटे, ई तरह प्यार करा जात है। हमरो घर में रिश्ता आवत रहा, लेकिन हम नहीं करे। हाँ, तो बाबू माई सब कहत रहिन तो का करी? बाबू माई कहत रहिन तो हमसे का करे, फिर अब का करे आया? अबे तब भी, अबे भी तोसे प्यार करी थी। प्यार करा भी तो चला हमरे साथे, हम जहाँ नहीं चलते चला, बस हम कुछ नहीं जाए, तोरे बिना हमार मन नहीं लागे। चलो ठीक है। का बताई लौंडवा हमार, देखत हा बरसियो झुरान जात है। ई सुनबे नहीं करत, ई तो का जनी का करत रहत है। बिटिया हम सोचत ही पढ़त लिखत बा, पाई जाए नौकरी, फुर्सत मिले। अब बेटवा सार तो आवारा निकर गया है। आलू में बतावा, दवाई छिड़के के है, सींचे के है, बरसिंग झुरान जात है। एको को पता ही नहीं का जनी कहाँ रहत है। आज आवे दस बताई इनका। अच्छा, हमका लिया चलबे तो कौने होटल में लिया चलबे? तोका? भारत के सबसे बड़ी होटल यह है। अच्छा। ताज होटल। सही में? और का, वो बम्बई में है। फिल्म दिखउबे? अरे बम्बई में चला, ताज होटल में खाना खियाउब, 4000 रुपये एक प्लेट थाली के दाम है। सही? 1500 रुपये के दू ठी समोसा। तब तो हम पक्का चल। 800 के तो एक ठी चाय है। सही में? और का? हम अबे नहीं गए, तब तो लिया चला हमका। अरे बिल्कुल लिया चलब, मालूम है तोका कैसे ले चलब? एरोप्लेन से एकदम उड़त चला जाई, सनसनाए के 2 घंटा में बम्बई। हाँ, तब तो बहुत मजा आए। हाँ। अच्छा, हमका कपड़ो दियोगे नहीं? अरे कपड़वा ना दिया का, बिना कपड़वा के रहबू का? हमका काने खूब अच्छा अच्छा चाहे, कपड़ा खूब अच्छा अच्छा चाहे। साफ साफ 1 लाख रुपये कमाई थी महीने में। हाँ, तो हम रोज फिल्म देखे चलब फिर। अरे रोज चली फिल्म देखे, खाना वाना ना बनाई। अरे बड़की होटल में चल के आराम से खावा जाई। चला तब तो पक्का चलब। हाँ, चलबू ना? झूठ जिन बोलू। नहीं, सही कहत है। नहीं तो एक सरसों बची नहीं, घर्रा घर्रा मारब, बताई देखो झूठ बोली। जब कहत है चलब तब। कहत तो रहू बियाह करे के, करी? अब बाबू कह देन तो हम का करी? बाबू कह देन तो हम का करी? तब तो हमहू कहत रहे तो सुने नहीं। का कहत रहू? कहत तो रहे बियाह कइले। बियाह कइले। करे के तैयार हऊ? अपना खुद नहीं सुने, हमका बतावत। अपना खुद नहीं। चला अच्छा, अब ले चले के तैयार है। चलो। चलबू ना? हाँ। चल तनी, बाबू से बतावा। इन जौन करत यहाँ ना, बहुत गलत करत यहाँ। उनका बियाह शादी होइ गई है, पता नहीं किसी बतियात रहत हिन। चल तनी बाबू से बतावा, कह देबे कि इनका बियाह होइ गया है, पता नहीं कौन लड़किया से बतियात रहत हिन। चल तनी बहिने तुरंत बताउब इनका। अलुइयो में दवाई छिड़के के है, देखत हा बरसिंगो काटे के है, लौंडा सार अपने मन का है सुनबे नहीं करत, का जनी कहाँ ही चला जात है। बाबू। का बा, का बा, बताओ। पता नहीं कौन कुकुर आई गया है, दीदी से बतियात है, बड़े बड़े बार। हाँ। बस पागल नहीं तो कौन कुकुर से दीदी बतलाई? अरे बतियात यहाँ है, ओकर मुँह ना ऐसे है कुकुर, बड़े बड़े बार। हाँ। अच्छा। दाढ़ी ऐसे है जैसे कौन कुकुर। अरे भाई, इतना पढ़े लिखे कोई बार बियाह कई देहे ही यार, तो कैसे वो, कैसी बतलाई वो? अरे वो अपने बॉयफ्रेंड से बतियाती है। पागल नहीं तो। मार कहा, चला दिखा दी वो सरसोईया के लगे, जौन वही नलवा है, वो बतियाती हैं। अगर बतलात दिखाई, हाँ, तो मारब वही नाले में गिरा गिरा, एको हथुड़ी पर तोड़ के बहा दे तोका हम। चला, जान ले है। चला, ठीक है। चल, अच्छा, चल। हाँ, चला। चल आओ। चला। चल। चला ठीक है, तू जा घरे। हमहू चलते, बस ये है, अब सरसोईया, सरसोईया निकलब, रोडे आई जाई। फिर हुआँ से पकड़ब ऑटो ओटो, अपन निकल जाब, का करी के है। चला ठीक है, चली। कस दे, कस दे, बुढ़वा, तै कैसे हियाँ? ए, हमरे बाबू हैं, तै की इज्जत से बोला। तेरे बाबू हैं? और का? देखा बाबू। अरे का भाई, पहले हियाँ आवे, हियाँ, हियाँ भागे न दे, भागे न दे। बैठा। बैठा, ये इज्जत से बैठा। तू बैठा। कि कब ए तोहन हियाँ का प्लान बनवत है बैठ के हियाँ सरसोई में? कौन प्लान बनावत है? का बिटिया बताओ, के हटई, बताओ। अरे बाबू, ये ना, हाँ। हमरे जौन जहाँ बियहवा करे यहाँ, हाँ, हाँ। वो नहीं चाचा के बेटवा हैं। अच्छा। ए बाबू। मिला ही आए रहे बाबू। ए बाबू। हाँ। एन झूठ बोलती यहाँ। झूठ बोलती है? हाँ। नहीं बाबू, अब झूठ नहीं बोलत है। अब भाई ने इनका कहत रहन, भगा ले जावा ताज होटल में। अरे झूठ, झूठ बोलता है अबे, बाबू। भगावत कहा था मेरे ये बिटिया? कहा लड़का झूठ बोलता है। बियाह शादी कई दे है पागल। अब मतलब अरे बाबू, तू सोचा हम इनका भगउबे? कुंवार मनई इनका भगाऊ भी झूठ बोलता है बाबू, नहीं बाबू, ए, ई खुदा झूठ बोलता है, एका पिला का यार भैया? पिला सब। मारा बाबू, मारा, मारा। अरे राम हो, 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 भैया बहुत मारे, अरे राम हो। मार दियो। अरे राम हो। का बिटिया, तोहार शादी बियाह कइ दीन, इज्जतिया हमार बिल्कुल नहीं राखे चाहत यह का बिटिया तू? नाही बाबू, ऐसे ए बाबू, ए। हाँ। उ सरवा सरसोई ससुर भाग गवा। भाग गवा सर? हाँ। भले मारे रही दो चार बार यहू। मारे है, लंगड़ाई है, इस तरह मारे। ठीक करे यहाँ बिटिया, मगर तू इज्जत के ध्यान जरूर द्या। नाही बाबू, नहीं, नकिया कट जाई बिटिया हमारे। हाथ जोड़त है बाबू, अब ऐसी गलती कभो न होई। नाही। बाबू, ऐसी गलती। चला, चला। एन बहुत झूठ बोलत हिन। अरे बच्चा, अब का करबे, लड़का है, जाए जा, अपने लड़का है। और चला बिटिया, चला घरे, खाना पीना बनो, अब चला, अब चलिए, चला इनका बिटिया का, या चला, चला, अब ऐसे गलती ना करिए। चला। चला। विश्वास हो गया ना? अरे हाँ यार, चला, विश्वास हो गया।